नहीं गए स्कूल, आ कुल टहल वहल कई के छुट्टी कइ ले है। जाई तिनची एक लाख पक्का बड़की जिज्जी खिया टहरी आई। हाँ बहिनी, जबले हम अपने बड़की जिज्जी खिया दो चार चक्कर लगाई नाई ली, तब तक यही जान लिया हमरे चैन नाई परत। सैया मिले लड़िकैया मैं का करूं, ओ सैया मिले लड़िकैया मैं का करूं। के सो दखिनहा, यही दिया कहाँ जाती है? अरे ललका जिज्जी, जाती रहो बड़की जिज्जी खिया। का भा बलाई है बड़की जिज्जी, का कुछ बाय का बड़की जिज्जी खिया आज? अरे नाही ललका जिज्जी, कुछ बाय नाही। तब फिर? अरे ललका जिज्जी, भुलाई गयो, भुलाई गयो ललका जिज्जी। अरे का रे दखिनही, का भुलाई गयो? अरे ललका जिज्जी, कलिहा अपने सब वहीं रहा नाई गवा गा बड़की जिज्जी खिया, जब बड़की जिज्जी के दीदी आई ही राजस्थान वाली। भुलाई गयो ललका जिज्जी? नहीं, नहीं, भुला ना है। हाँ, बड़की जिज्जी के दीदी तो आई ही राजस्थान वाली, का भवा? कुछ कहती रही का? अरे नाही ललका जिज्जी, का कही है का? कहती है ललका जिज्जी ना, अरे बड़की जिज्जी के दीदी राजस्थान में रहती रही, तो राजस्थान से आई हैं शहर से, तो कुछ ना कुछ तो लइके आई नहीं होई है बड़की जिज्जी की ताई। हाँ, शहर में रहती रही, तो हुआं से सामानो लाई होई है ढेर। हाँ दखिनही, हाँ, बड़की जिज्जी कहती रही ही कि हमारे दीदी हमारी ताई राजस्थान वाला लहंगा लइके आई है, राजस्थान वाला। और का जनी का का मटकी मंगाए बाई अपने दीदी से राजस्थान से। अब देखियो, अब मटकी जब पहिरे तो अपने सबका दिया के खूब घमंड करे, अपने सबका ललचुआए पहिर पहिर नीक नीक। अरे हे ललका जिज्जी हे, वही के ताई हम जाती है। चला चली देखी जाए का लइके आई है उनके दीदी मटको की ताई। अहे ललका जिज्जी हे, चला चली अपने दो जनी यही नेपाल रहा जावा जाए, कुछ ना कुछ तो मिलिन जाए, हाँ नहीं के। अरे हाँ रे दखिनही, तै तो सही आइडिया बताए। जब नेपाल रहा जाए तो कुछ ना कुछ तो देइन का परे वनके सबका। हाँ तो और का ललका जिज्जी, और ना दइहैं मटका तो मांग लिया जाए, और वही मुँहे पे मांग लिया जाए, तब तो दइहैं, और कुछ ना कुछ तो देबे करिहैं। हाँ रे दखिनही, हाँ, चल, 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 अपने सब देखा जाए का लइके आए हैं मटका की ताई, मटका की दीदी। चला देखा अपने सब की ताई कुछ ना कुछ तो लाइन होई है। हाँ जिज्जी, हाँ, चला चली देखा जाए तो। देखा, नीक लागत बा कि नाहीं लहंगा हमरे ऊपर? अरे बहु बढ़िया जमत बा रे बहिनी, बहु बढ़िया जमत बा ई गुलाब का लहंगवा तोरे ऊपर। अरे बहु नीक लागत बा बहिनी, फुरै राम दे, बहु नीक लागत बा। फुरै दीदी, फुरै। हाँ रे बहिनी, फुरै, झूठ थोड़ा बोलती है। और का का लाई है दीदी हमरी ताई? अरे बहिनी, बहुत सामान लाई है तोरी ताई, बहुत सामान लाई है, गिनती नाई ना सामाने का। अरे हार बाय, नथुनी बाय, झुलनी बाय, झुमका बाय, पायल बाय, कंगन बाय, चूड़ी बाटे। अरे बहिनी, सब सामान बाटे, सब सामान। कौनो सामान बाकी नाई ना बहिनी, सब तोरी ताई लइके आई है, खूब नीक नीक लइके आई है। राजस्थान वाली दीदी, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे बड़की दीदी, हमरे सबका भुलाई गयो। आखिर हमहू दखिनही तो हई, कि वही बड़की जिज्जिन की ताई लाए है उ कुली? हाँ बड़की दीदी, हमरे सबकी ताई का लाए हो, का लाए हो दीदी राजस्थान से? हमहू ललका जिज्जी की ताई, बड़की जिज्जी की ताई तो देखत है लहंगा वहंगा लइके आए हो पहिरे हैं, हमरी ताई नाई लाए हो जिज्जी, हमरी ताई नाई लाए हो। आई गई भतार काटिन मंगतिन ये नेपाई, मंगतिन खाना आई गई, आई के पहुँची गई। ई अलहने दलिद्रिनिया ना राम करे, कहाँ ना पहुँची जाए, या नहीं कहाँ ना पहुँची जाए, मंगतिन ये खाना मांगे लागे। हमारी दीदी हमरी ताई नीक नीक सामान लइके आई, ते मंगतिनिया आई गई मांगे। अब ये अलहने का मारा हमें मिले ना। भतार काटिन दलिद्रिनिया। अरे जिज्जी, कुछ बोलत ही ना यहाँ, बैठी है वैसे चुपाई मारे। नाई लाए हो बड़की जिज्जी तो बताए दिया नाई लाए है, हम सिर्फ अपने बहिनिन की ताई लाए है। आ का लउबे करबू हमरे सब की ताई दीदी, हमरे सब का होई तहार, तहार तो बहिन मोटका जिज्जी हुए नहीं बड़की जिज्जी, ये नहीं की ताई लइके अउबू, हमरे सब का होई तहार जौन की हमरे सब की ताई लउबू। चला कौनो बाती नाई ना, कौनो बाती नाई ना बड़की दीदी, कौनो बाती नाई ना। ललका जिज्जी, अगर अपने सबके बड़की दीदी होती, कहूँ शहर वहर में रहती होती, गया बनारस, राजस्थान, बम्बई, तब अपने सबकी ताई बढ़िया बढ़िया नीक नीक सामान लइके अउती अपने सबके दीदी, अपने सबके दीदी नाई है। अरे यस ना कहा हो दखिनहा बहिनी, यस ना कहा। आखिर तोहरो तो दीदी हुई हम, तोहरे दो जनी तो हमार बहिन हुए, जैसे मोटका हमार बहिन हुए, वैसे तुहू दो जनी हमार बहिन हुए बहिनी, यस ना कहा। काहे न लाउब सामान तोहरे सबकी ताई? एक लहंगा मोटको की ताई लाए है, और तोहरे दुई जनी ताई के एक लहंगा लाए है बहिनी, और सामान लाए है, देखती ना यहाँ बैगवा ठसा ठस भरा बाटे, सब सामानन से भरा बा बहिनी, सबकी ताई लाए है, नहीं अकेले ताई ना लाए है बहिनी, यस ना कहा। फुरे दीदी, फुरे। फुरे नाहीं तो का झूठ है? दलिद्रिनिया सिखाए लइ गई हमरे बड़की दीदी का, पढ़ाए लइ गई हमरे बड़की दीदी का ड्रामा खेल के। झट्ट रे दलिद्रिन का छई करे। देखत यहाँ बहिनी, यल्ले डाइनियन के मारा अब हमें एक्कै लहंगा मिले, नहीं तो हमार दीदी हमरी ताईं तीन तीन लहंगा लइके आए रही ही, बढ़िया राजस्थान वाला लहंगा। लेकिन यल्ले डाइनियन दोनों मिली जाती, अब हमें एक्कै लहंगा मिले। दलिद्रिनिया। अरे बड़की जिज्जी, का तू मुनुन मुनुन मंतर मारत यहाँ कब्बे से? तंची ठीक से बोला, तेज से बोला, हमरे से समझी कौन मंतर पढ़त यहाँ। चुप्पे रहो ललका, नहीं तो एक्कै हाथ हमारा ना मुँह हाथ टूट जाए, हाँ। भतार काटो नहीं के दलिद्रिनियो मंगतिनियो। देखत यहाँ दीदी, जवन तू कहि दिहु कि तोहरे दोनों जनी ताईं एक एक लहंगा लाए ही, यही नाते बड़की जिज्जी देखत यहाँ कैसे मुँह बनाए ली। अरे गुस्सा चढ़ गया उनके, गुस्सा। ए बहिनी, फूलकली बहिनी, गुस्सा आई गयू बहिनी, गुस्सा आई गयू। ए फूलकली बहिनी, बहिनी, ए फूलकली बहिनी, फूलकली। हमसे बोला ना, हाँ, हम ता बहिनी वहिनी ना होई। जा उन्हीं दोनों जनी दिया, उन्हीं दू जनी तार बहिनी होई। जौन लाए हुए तौन दे दिया उन्हीं दोनों जनी का, हमें ना चाहिए कुछ तहार। अरे बहिनी, रिसिया ना हो, रिसिया ना। काव करे रिसियात यहाँ बहिनी? आखिर दू जनी तोहरे सहेली तो हुए। अब तोहरी ताईं लइके आएन तो इनहू सबकी ताईं लावे के परे। काहे ना बहिनी? तू समझतू हइये ना ये बाती का। बहिनी, ए फूलकली बहिनी। अरे रहाई दिया दीदी, ज्यादा मनावा वनावा ना। उनका उहै आदत आय, ऐसे हमेशा करत ही। अरे रहाई दिया दीदी, अबे मैं अपने मानी जइहैं अबे। उनके बिना बोले रहाइसी ना हुए, अबे 10 मिनट बाद अबे अपने बोले लगिहैं। अबे उनका ऐसे मौन धारण रहाई दिया जैसे हैं। कम से कम एक आध मिनट तो चुपाई मारे रहे, 10 मिनट तो चुपाई मारे रहे यही बहाने। हे दीदी, हे देखावा, हमरे ताईं का लाया है दीदी, हमार लहंगा देखावा, देखी कैसे बाय। देखावा दीदी, लहंगा हमार देखावा। हे आई है हरियरका आय बहिनी, तहारी है आय। देखा बहिनी, तोहरे मन के बाय कि नाई? अरे वाह दखिनाही, ई तो बड़ा गजब के लहंगा बाय। बहुत बढ़िया लहंगा बाय रे दखिनाही, एकरे आगे तो लखनऊ लहंगा फेल बाय। फुरे ललका जिज्जी फुरे, हमहू बहुत नीक बाय लहंगवा। पसंद बाय दखिनहा बहिनी, पसंद बाय, बाय मन के कि नाई लहंगवा? अरे जिज्जी, बहुत नीक बाटे, बहुत नीक बाय, एकदम हमरे मन के बाय, मन के बड़की जिज्जी। केतने क हुए बड़की जिज्जी? बड़ा महंग मिला हुए, इतना बढ़िया लहंगा बाटे। अरे बहिनी, महंग मिला हुए चाहे सस्ता मिला हुए, बस हमरे दखिनहा बहिनी के पसंद आवे के चाही, और का। अरे तब्भो बड़की जिज्जी, केतने क परा बाय लहंगवा, तब्भो बताई दिया। ज्यादा महंग ना है ना बहिनी, तहार 10,000 के हुए और मोटकऊ के 15,000 के हुए, बस ज्यादा महंग ना है ना। अरे मोरी मैया हो, 10,000 के लहंगा, 10,000 के? हाँ बहिनी, तहार और ललका के 10-10 हजार के बा, और मोटका जौन पहिने है उ 15,000 के बा। फुरे हो ललका जिज्जी, 10,000 के लहंगा आई हमरी ताईं जौन लाए हैं जिज्जी। अरे होए काहे ना रे दखिनाही, देखत नाहीं है इतना नीक लहंगा बाटे, आ शहर में महंग मिलबो करत है। 10,000 के होबे करे तब तो बढ़िया बाटे मस्त। अच्छा ए जिज्जी, हमार लहंगवा कहाँ बा जिज्जी? हमहू के दिया, हमहू आपन देखी नीक बाय कि ना। हमार हमें देती नाहीं जिज्जी। अरे बहिनी, वाह वही बैगवा में बाय, देखत जा, देखत जा बहिनी, काहे ना देबे, जब लाए है तो देब काहे ना। चला ठीक बा बड़की दीदी, जब लाए हा तो नीके हुए, जब इनके सबके ताईं नीक लाए हो तो हमरे ताईं नीक हुए। लेकिन अब देखा बाद में, चला बड़की दीदी पहले बड़की जिज्जी के मनावा जाए, बड़ी देर हो गया बहिन, इनके गुस्से नाई ठंडा भा, शांत नाई भा। हाँ दीदी हाँ, चला मनाई लिया जाए बड़की जिज्जी का, नहीं तो गड़बड़ हो जाए काम। रिसियाई गई जिज्जी बोलत नाही, रिसियाई गई जिज्जी।